छोटकी हुई का? हाँ, हाँ, सब जने ही, बड़की जिज्जी, छोटकी ही, पूरी बना है, पनीर के सब्जी बना है, चावल बना है, दाल बना है, दही बड़ा बना है, सब खाना बन चुका है। और आप सब लोग हइये नाहीं हो तो थोड़ा कम अच्छा लागत है, आप सब लोग होते तो और अच्छा लागत है। अरे वाह, पनीर वनीर बना है, पनीर वनीर बना है तो अच्छा बात है भाई। तब तिउहारे मा पनीर के सब्जी न बनी तब कब बनी पनीर के सब्जी? से हमार अम्मा अपने पतुअन का पनीर के सब्जी खवाए दिहिन। अच्छा ठीक है, लड़ाई झगड़ा न करा करो अम्मा से नी। जब तोहार अम्मा लड़ाई झगड़ा करे वाला काम करत ही ना, तबे लड़ाई झगड़ा करित है। हमें पागल कुकुर नाहीं काटे बाटे कि हाँ, एकदम हम झगड़ा लड़ाई करित है। हे बड़की जिज्जी, देखा पनीरिया होइगा नहीं, रसवा झुराई जाई। तनी कम बारो चूल्हवा। हाँ, छोटकी, पनीरिया तो चुर गा है, धनिया वनिया तो सब डालिन दिया गा बाटे, मसाला वसाला अच्छे से ग्रेवी बनिन गई रहा, कवन चुरे वाला काम है। तो सुन, अम्मा कहाँ ही? अम्मा का दे तो तनी बात करी तो। हाँ, अपने महतारी से बात न करबो तो तोहरे चैन न परी, बलाइत बाटे बूढ़ा कइहाँ। अरे नानी, नहीं का इतना बड़ा त्योहार है, अम्मा से बात करब जरूरी नाहीं है? अम्मा से अपने आशीर्वाद ले ली, हमार अम्मा आशीर्वाद दे दिए हमें। हाँ, हाँ, आशीर्वाद ले जरूरी बाटे, तोहे अम्मा का चली बात कराई हम। ज्यादा भाव ना खाओ, अम्मा के पास मोबाइल होत ना तो डायरेक्ट अम्मा लगे फोन करके हम बात कर ली, समझियो? बड़ी आई बाटे। हम तो सोची थे अबसी आई तो अम्मा खातिर कीपैड मोबाइल लेके आई, अम्मा का पकड़ाई दी। अम्मा का मन करे तो हमरे लगे फोन कर लिए, और जब हम बतुआए खोई तो हम फोन करके बात कर लिया करी। हाँ, हाँ, अपने अम्मा का तो फोन लेके अइबे करबो। अबे हम कह दी कि ये जी फोनवा लेके चला आयो, तो हमरे लिए तो तोहरे आग लागी बरल रही, पैसवे न रही हरदम में। नानी नहीं का एप्पल वाला फोन चलावत बाटी, सबसे महंगा फोन लेके दिहन बाटे, ऊपर से कहत बाटी कि फोनवे नाहीं है हमरे पास। हाँ, हाँ, जानी थे बहुत लेके दिया है। रक्षाबंधन में यहाँ पैसा मिला रहा, वो हम लगाएन है। और हमरे भतीजा का बरही रहा, वम्मन के सारा नेग चार पाएन है। थोरे बहुत पैसा तू लगायो है, तो तहार नाव कैसे हम करी कि तू ही लेके दिहो बाटे? अकेले लेके देते एप्पल के फोन, तब कहित कि हाँ, हमार पति देव हमें एप्पल के फोन लेके दीन बाटे। हम तो कैसे गिफ्ट ये दे देते दिवलिया पे यहाँ। अच्छा चल ठीक है, आधा तू दिहिस, आधा हम दिहन, सामनवा घर ही में है ना, कहूँ अलगे थोड़ी ना गवा है। हाँ, ठीक है, मैं थोड़ी देर बाद बात कराई थे, मैं जाइत बाटे बर्तन उर्तन धोवे। अच्छा ठीक है, भुलाए ना, फोन करे ना पे हम 10 मिनट बात करी थे। देखत ही बड़की जीजी, देखत बाटियो, महतारी से बात ना करिहे तो इनके चैन ना परी, और मेहरिया से चाहे 20 दिन बीत जाए, बात ना करिहे तो खुश रहिहे। हे मझला हे, ऐसे ना बोला करो, महतारी हुए भाई, जैसे हमरे सबके लड़के अब ना बात करें तो हमें सबका अच्छा ना लागी ना, वैसे देवर जी बाटे, अवतर त्योहार में लड़ाई नाहीं करा जात है, ठीक है, शांत रहो। कहाँ गई रे तीनों मिली? मर गई घर ही में, यहाँ का करत बाटियो? लेके आ पानी वानी, ननद आई बाटे तहार सबका। अरे ननद आई, कैसे दीपावली वाले दिन आई गई ननद रानी? अरे बड़की जीजी, दिवाली के दिन नंद लोग आई, ई तो हम अपने जीवन में पहली बार सुनेन है। बताओ भला, अतना बड़े त्योहार का अपन घर द्वार छोड़ के थोड़ी ना केउ आवत है दिवाली पे यहाँ। आय, आय बड़की जीजी। अरे छोटकी, वह चंपा चमेली हुए, हर त्योहार वह अपने घरे करिहैं, न करिहैं एक्को त्योहार, सब जइहैं नैहरन में करिहैं। भला मनई त्योहार इतना बड़ा दिवाली त्योहार है, अपने घरे करत बाटे, लेकिन ये भतार काटिन तो हियाँ आई गई हो। बताओ बड़की जीजी, अबही करवा चौथ का आए के बैठी रही, अब फिर दिवाली को आए के बैठी गई, ये ननद हुए कि घर लुटनी हुए? मर गई नानी घरई मइहाँ, तो सबका जमोगा पकड़ ली, उठ नाहीं पावत बाटियो। दोनों नंदिया तोहर आई ही, लड़को आए बाटे, समझी कि नहीं? अब लियो बहिनी, होइगा काम। सब पनीर और दही बड़ा, पूरी पुलाव सब खतम होइ जाई। अब हमें सबका नसीबो न हुई चट्टो करे करती। देखो मझला छोटका, आई गई डाइन लगे। आय, अब बूढ़ा के भाव और बढ़ जाई, चिल्लात ही बुढ़िया कैसे। अब हमरे सबके कौनो वैल्यू नाहीं बाटे। जौन बिटियन के आगे बुढ़िया करत ही ना, हमरे सब जनी अब समझ ले नौकरानी है, नौकरानी। बड़की जीजी चलो नाहीं, बुढ़िया बहुत कस के चिल्लाई। बताओ ले हाल बहिनी, हम इतना झगड़ा लड़ाई करके पनीर लाए, सोचेन आज भर पेट पनीर खाब, त्योहार है, बढ़िया से नहीं अच्छे से तीनों देवरान जेठान बैठ के खावा जाई। एक कराही पनीर तो दोनों नंदिये और उनके लड़कवे चट कइ जइहैं, सारा दही बड़ा चट कइ जइहैं। जाओ आज पनीर ना खाए पाएन, तो आज बूढ़ा के बिटियन का बूढ़ा के भद्रा उतार ले भद्रा। हाँ? चलो बिटिया, तोरे सब चली आई ना, बहुत अच्छा किहियो। तार भौजी भौजी पानी वानी लेके आवत होइहैं। का करी अम्मा, सोचन कि हमार अम्मा याद करत होइहैं, जाई अब आज की दिवाली अपने अम्मा खिया करी। हमार भौजी भौजी बनाए होइहैं खाना पीना अच्छा अच्छा। ए नानी, नानी, हमो का बहुत याद आवत है नानी, हमार नानी। अच्छा किहियो बिटिया, चली आई अपने नानी के लगे। अब रही तो फिर जाए भैया दूज के बाद। अरे बिटिया, तहार मामी ना पनीर, पूरी, दाल, भात, बड़ा सब बनाए बाटी। आ सब जनी मिलके खायो, अच्छा अच्छा खाना बना है। ए नानी हे, यही से नहीं तो हम कहेन हमारे नानी के घरे खूब अच्छा अच्छा खाना बना होई। चल मम्मी नानी के घरे, दादी तो वह दाल भात बनवाए दिया थी। ए ठीक करी हमार गुड़िया रानी, ठीक करी चली आयो। का बताई अम्मा, हमार सास तो हमें भेजते नाहीं रही, लड़ाई झगड़ा कइके सुबेरे से भरेन कपड़ा एक बिया, हाँ, हम कहन जाइत बाटे, अब दिवाली करब, और नहान मेला करब, भैया दूज करब, जमघंट करब, सब करब, तब फिर आइब। हाँ, हाँ, बिटिया आई गई बाटे, तो भैया दूज उज कुल कइ लिहू, ओकरे बाद जायू, पहले कैसे चली जाबो? हलो, पानी लेके आन बाटे ही बाल्टी मइहाँ, हाथ गोड़ धोए ले सब जनी, दिवाली करे आई ही दिवाली। भला बताओ, दिवाली केउ करत है ना, उनका सहूर नाई बाटे नैहरे मा आई ही दिवाली करे। सभी अपने अपने ससुरे मा करत है, आई ही नैहरे मा करे भतारकाटिन लोगे। का रे गोरहरकी, तोर भाषण चालू होई गवा? शुरू होई गा तोहार कहानी? हमरे बिटियन का ते हरदम देख के जरते रहत हिस। ए बूढ़ा हे, चुप्पे रहियो, बता दीत है। के दिवाली आवत बाटे नैहरे करे, हैं? अरे कौनो ना कौनो त्योहार तो अपने घरे करा जात है ना। अरे मझली चुप रहो ना बोल, तोर त्योहार कही है, चुपाई मार जा सही। ए बूढ़ा ए, लोटा ले ले, बाल्टी में से पानी निकाल निकाल सब जनी धोए ले है। एक जनी तो ही नाई, पूरा बरतिया आ जात बाटी, जैसे राम जी का ब्याह आ जात बाटी, लेके आई गई बाटे पूरा फौज फक्कड़ आवे, हैं? नानी नहीं कहे, जब हमरे बिटियन के चार चार ठो लड़के बाटे, तो लड़कन का कहूँ बहाए आवे? लड़के तो साथे में अइबे करिहे ना। ए बूढ़ा हे, दिवाली त्योहार होत है जवन अपने घरा करे जात बाटे, साफ सफाई कई के दिया बत्ती करा जात है, प्रार्थना करा जात है, साल भर के कि रोजी रोटी दियो भगवान, माता रानी लक्ष्मी मैया हमरे घर में वास करेव, आय, एका खातिर दिवाली मनावा जात है कि कौनो दुख दलिद्दर ना आवे, कष्ट मुसीबत ना आवे, माता जी से प्रार्थना करा जात है, नैहरे आए के नाई बैठा जात है। आ सासू अम्मा, नंद लोग का ऐसे ना आवे के चाही। बताओ ले हाल, नंदोई लोग अकेले होइहैं, का बनइहैं, का खइहैं, कैसे रहिहैं? आय, दिवाली तो अपने परिवार के साथे करा जात है, नैहरे में थोड़ी ना करा जात है दिवाली त्योहार। ए करियठी हे, ते तो बोले ना घुघटारी, चुप्पे रहो, समझिस कि नाही? सबके हाथ गोड़ नाई कट गा है दमाद लोग के, बनाए खाए ले। हमार बिटिया ठेका नाई ले जिंदगी भर के कि चले बनावे खवावे। आय, अगर दिवाली में यहाँ आई गई हमार बिटिया तो कौन सा बुराई कई दिहिन ही? हाँ, बूढ़ा बटोर बटोर धरे होबो, सब कुछ तो देबे करबो, ज्यादा होइगा होई तोहरे ना। दिवाली केहू ना अपने नैहरे मनावत बाटे, समझी कि नाही? अपने अपने घरे सभे मनावत बाटे। अरे गुड़िया पंचमी होइगा, होली फगुई होइगा, सभे मनावत है, दिवाली के मनावत है? चुप रहो रे छोटकी, चुप रहो, आई गई ही तो कहाँ भगाई दिया जाए? हैं, चुप रहो। देखत ही अम्मा, देखत ही, हमार सबका कैसन इज्जत करत ही अभी तोहरे होते हुए। हैं, आवे दियो अबकी भैया कहिहैं, मंझिल के भैया कहिहैं, ना तुम्हें कुटवाई दिहन तो कहियो तू। चुप्पे रहा, बहुत तू कुटवाई देबो। तोहरे हिम्मत है कुटवावे भरे कहिहैं, हैं? तोहरे दांत उल्टे तूर दियब, दिमाग तो खराब ना करी फदिल्ला। पनीर लइके आए नहा, लड़ाई झगड़ा कई कई। सोचे नहा घर भर, फैमिली भर बैठ के खावा जाए अच्छे से नी। आय, एक कराही पनीर है, उ तो तुही सबका चट करे भरे के बाटे। झउआ भर तो लड़किन का पैदा करे ही ले आवत हियो। ए बच्ची, आओ लड़कन का कहाँ छोड़ी आयु? तीने मिला है, आठ मिला होए चाही ना, पाँच मिला कहाँ गए? अरे भौजी, बौराहे बाबा के बगीवा में यहाँ कुल अमरूद लाग रहा, तो पाँचे मिला वहीं तूर के खाए लागे रहा। अब हमरे सब जनी चली आए, कुल कहीं चलो मम्मी, हमरे आए तो बाटे नानी के घर जानी थाए। देखत ही बहिनी, देखत ही, लड़किन का छोड़ी आइन ही, दूसरे के केन कपार निपाटे खरती, अपना आए गई दाची दोर के बैठी बाटी बनल घाते। हाँ? बूढ़ा हे, एक बात सुन लियो कान खोल के, पनीर बना तो है, लेकिन ई पनीर हमरे घर भरे खाबे। तहार नाती पोता दाल भात उसना धरा है, वह दाल भात उसना खाए। देखत ही गोरहरकी कैसे कहत बाटी, हम सब जने पनीर खाई, पूरी खाई, और हमार बिटिया, हमार नाती दाल भात खाए। तोरे सहूर में आग लाग बाटे, हैं? दिमकिया में भूसा भर गया है, भूसा। मेहमानिन कहिया बढ़िया बढ़िया खाना खवावा जात है, अपना चाहे नमक रोटी खाई लियो। मेहमान के पहले मेहमानी का खातिर भाव करा जात बाटे, समझियो? हे बूढ़ा हे, हमें सिखावो ना, के मेहमान हुए और के हुए। अरे, ये मेर के मेहमान रोज आवे लागे ना, तो इन्हें मेहमान नहीं कहा जात है। मेहमान उन्हें कहा जात है, जे साल दुई साल में एक बार आवे, वो भी एक दिन के लिए। जे रोजे रोज पहुंचा रहत है, ओका मेहमान नहीं, उन्हें तो कुकुर कहत है, कुकुर। हाँ? दे दे रे छोटकी, पानी वानी ढकोल ले, जका ढकोले खोए, यही ठंडी में ही है। बाल्टी भर पानी है, लोटा डाल दे, ई में मुंह लगाए लगाए के पिए, चल ऐसी से नी। हे चंपा बसंती बच्ची, बुरा ना माने, ये दोनों मिली खौरियान ही खौरियान। आओ, लियो पानी वानी पी लियो, बढ़िया बर्फी बना रहा संजन जूनी, खा लियो, पानी पी लियो सब जनी। लड़का आओ सब जने पानी पियो भैया। हे चंपा बसंती बच्ची, चलो, चलो, हम तो सोचे बाटे आलू का पतला पतला काट के, आओ, आलू का पकौड़ी छान दी, चाय बनाई ली, सब जनी पी लियो। चलो लड़का, चलो। ये नानी लोग कहिया ही, अब्बे बताई के बाटे, इनके सबके बहुत भाव चढ़ा है ना, इनके सबके भाव हम उतारे दीत है। अरे भौजी, तू ही तो यखियो, जन हमार सबके इज्जत मान सम्मान करत बाटियो। ये दो मिली जब से आई बाटे, तब से हमें देखे जरत ही, हमरे दोनों बहिन कहिया, हमरे लड़कन कहिया। तू ही ना रहा भौजी, तो हमें सबका दुआरी पर पानी न मिलाए। बड़की भौजी, तू ही तो यखी, जौन हमरे सबका मान सम्मान इज्जत करत बाटियो। नैहरे में हमरे सब गिनी जाइत बाटे, लेकिन ये दुई भौजाई हमार खौहट मिल गई ही, खौहट। अरे बच्ची का करी, समझित बाटे तहार सबके हम बतिया। नैहरे में बहिन बिटिया आवत ही, इज्जत मान सम्मान नाई मिलत है तो बड़ा दुख होत बाटे। ए बिटिया हे, चलो पानी पी लियो, और जाती तहार बड़की भौजी पकौड़ी बनाई देती, चाय बनाई देती, सब जनी खाई पी लियो। संजय जी ने पनीर के सब्जी अब्जी खाई, मिठाई उठाई। बच्ची पानी वानी पियो, जाई हम थोड़े और काम वाम करी। अरे बहिनी का करी, हमरा तो जीव कचान बाटे नंदिन से नी, आए, लेकिन का करी, वे दोनों मिली मझली छोटकी इतना झगड़ा करके गई नी, ये हमार नंदिये बेशरम ही, रोजे पहुंची रहती तो जीव नाई कचाए जात है, हमार खुदे जीव कचाए जात है, लेकिन का करी, ऊपरे मन से फॉर्मेलिटी अदा कर दीत बाटे, और का करी, बताओ ले हाल बहिनी, नंदे कहूँ आवत बाटी दीपावली ले दिन, अरे अपने परिवार के साथे, अपने बाल बच्चे के साथे, सास ससुर के साथे बढ़िया दीपावली घरे मनाओ, साफ सफाई करो, माता रानी का आदर सम्मान भाव करो कि माता रानी हमरे घरे आपन विराजमान हो। लेकिन ये नंदे तो चटुअरी ही नैहरे चाटे खातिर पहुंची रहत बाटी हरदम हरदम। त बहिनी हो, आप लोग के घरे भी दीपावली वाले दिन आपके ननद लोग आवत ही? कमेंट बॉक्स में जरूर बतायो आप लोग कमेंट कई के। आप लोग लाइक नाई करत बाटेउ, खाली अंगूठवा जौन छपा बाटे ऐसे है, उहे दबाई दिया करो, ओका दबावे में आप सबके का जात है। और जौन करिया करिया अक्षरवा में लिखा बाटे सब्सक्राइब, उहो दबाई दिया करो आप सब लोग, भैया बहिनी लोग। और ज्यादा से ज्यादा शेयर करो हमरे वीडियोवा कहिया, और बहुत लाई देबे। का बताई बहिनी, गरीबन का कौन तीज त्योहार, कौन दिवाली। दू वक्त का रोटी मिल जात, पेट भर जात, उतने बहुत बाटे। हाँ बहिनी, जे बड़ बड़वार बा तो उ हफ्ता भर, महीना भर से पहिले आपन खरीदारी करत है, कपड़ा लत्ता, पड़ाकी पड़ाका, इठाई मिठाई, दिया दिवाली, झालर मोती। अब हम सब का करबे? का जानी कहाँ चली गई हमार बिटियवा, कह दे बगिया जाते लकड़ी बीन लियउते। Mummy, mummy. का भा बिटिया? का भा, काहे तू रोवत हो ऐसे? का होइ गवा? ए मम्मी, चाचा जात रहन अपने बेटवा कलुआ के पड़ाका मिठाई देवावे, हम कहे तो हमके डांट के भगाए देन। हे बिटिया, तू अंकल से पड़ाका मिठाई मांगू तो नहीं तो डांटन मारेन का? मम्मी, हमके मारे ना, हमके डांट के भगाए देन, बोलन भिखारी का जानी कहाँ के आए जाते। मम्मी, हम पड़ाका छुरछुरी चाहे मिठाई चाहे मम्मी। हे बिटिया, अब का करी हम, कहाँ से लियाई देई तोहे फुलझड़ी पड़ाका मिठाई? अंकल भर ना बिटिया, दुनिया तोहे मारे फटकारे। हाँ नाई बा, अपने नाई तो सपने नाई। अब सब भिखारी समझे बिटिया, केहू दुख दर्द नाई समझत गरीबन के। के तोहार बाप बा बिटिया, उ पिए खाए टुर्र भरा हवे, कहीं नाला नर्दमा में गिरा है। उनका दिमाग ही नाई सही रहते बिटिया, तो कहाँ से हम काव करी, तोहे कैसे लियाई के देई? ए बिटिया, ऐसे तू ना रोवा, हम तोहे लियाउब पड़ाका छुरछुरी, हम मजूरी धतूरी कई के पैसा कमाई के लेके आउब बिटिया, तू ऐसे मत रोवा। काहे ना मनाए हमार बिटिया, हमार बिटिया दिवाली मनाए जरूर। बाप निकम्मा आवारा पियक्कड़ बा त का भा, लेकिन महतारी तबे जिंदा बा ना। हमरे पौरुख बा है, हम खट के मजदूरी कई के अपने बिटिया के लियाउब फुलझड़ी पड़ाका मिठाई। ए बिटिया, तू टेंशन मत ले, तनी हम ये झाड़ू वाड़ू लगाई ले, काम कर ले, तो कहीं हम जाते मजूरी धतूरी कई के तो लेके आउब ना। ठीक बा मम्मी। ठीक बा बिटिया, जा, जा खाना तो अभी ना हम कटोरिया में रख के ढाँक दे, जा हाथ मुँह धोई के आवा, जा खाई ले। हे बहिनी, अपने बिटिया के झूठी तसल्ली दे दे कि हम उन्हें पड़ाका छुरछुरी मिठाई लेके आउब, लेकिन हम का करी, कहाँ से करी, कैसे ले आई अपनी बिटिया के? सही कहा बा बहिनी, जेकरे गगरी में पानी रहत है, दुनिया उही के पूछत है। जेकर गगरी छूछी बा, ओके केहू नहीं पूछे वाला बा। वैसे बहिनी, आज हमार गगरी छूछ बा है, केहू हमार साथ दे वाला नाय बाटे, केहू हमरे आगे पीछे नाय बाटे, न नैहर न सासुर। एक मरद बाटे तो वो खाए पिए कहीं पड़ा होए। हाँ बिटिया, दुनिया के लड़कन के देखत है, पड़ाकी पड़ाका ले मिठाई खात, वो बेचारी ललचत तरसत बाटे। ओकर ओहमे कौन गलती बा है? आज हमरे बिटिया के पता नहीं कौन अंकल रहन, पड़ाका मिठाई खातिर डांट फटकार देहन, भिखारी कह देहन। भिखारी त कहन, लेकिन कुछ तो देबो तो नहीं कहन भिखारी के रूप में। अब का करे बहिनी, गरीब तो बड़ी कठिन चीज होता बहिनी। भगवान ई दिन केहू के न लियावे। हे प्रभु, हमरे लगे तो पैसो कौड़ी नाय बाटे, अपने बिटिया के देवाई दे मिठाई सिठाई। अपने बिटिया झूठी तसल्ली तो दे दे, लेकिन हम कहाँ से लियाई, का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा है। चलत है बहिनी, केहू से उधार बाड़ी मांग ले, देखी केहू दे दे 100-50, लियाई अपने बिटिया खरीद के दे दे, दिवाली मनाई ले हमरो बिटिया। हाँ, उन्हीं ललका बहिनी लगे चलत है, दे देती तो ठीक है रहा। बिटिया हमार अबे छोट बा, ओकरे कौन बुद्धि बा कि हमार महतारी बाप गरीब हन, बाप पियक्कड़ बाटे। हाँ, दुनिया के लड़किया के देखत बाटे तो अपन उहो मांगत बाटे। एमे हमरे बिटिया कौन गलती बाटे, ओके का पता। चली बहिनी, ललका बहिनी 100-50 मांग ले, फिर बिहान मजदूरी धतूरी करबे, धान उनकी काटब, मिले तो दे देबे उनके। हाँ लक्ष्मी, और? अच्छा, हाँ, हमरा यहाँ ठीक बा। अरे, तब यहाँ फोन लगाए रे, फोनवा उठाऊ नाई, कहाँ रहू? अच्छा, बाजार करे गए रहू? हाँ, हाँ। अच्छा, साड़ी लियू है? हमहू लिया है साड़ी। हाँ बहिनी, जौन झक्कास साड़ी लिहे है, पूछे मत। कबो वीडियो कॉल करू तो दिखाओ, नाहीं तो हम फिर दिवाली दिन पहिनब, रील उल बनाओ तो देख लिहू। नहीं तो बहिनी, हमार बूढ़ा परेशान है, हमार सड़िए देख के खाली। ए ललका बहिनी, ठीक बा बहिनी, केहू आए बाटे, तनी बतुआई ले, तोसे फिर बाद में बतुआबे। ए ललका बहिनी। का हो जीजी, बोला। ललका बहिनी, एक हमार काम बा है, कह देबू? हम तोहार काम कह दे, लेकिन तू हमार एक बात मनबू तब। कहा ललका बहिनी, काहे न माना तोहार बात? सुने है कि तू बड़ा बढ़िया गाना गावत हो, तनी एक दिवाली पे गाना हमें सुनाई दे तू। ए ललका बहिनी, का अपने मुँहे बखान करी, कहाँ हमरे गाना वाना आवत है रानी? ए जीजी, काहे छुपावत हो? दुनियावा कहत है कि बड़की जीजी गाना बड़ा बढ़िया गावत हिन। अच्छा तो ठीक बा, जब हम गनवा गाते है तो तू ही लागे रील बनाई ला। हाँ, मोबाइल दा, वीडियो बनाई दी तोहार। कि ललका बहिनी, हमार कमवा कह दिहू। ए जीजी, ला पहले हमार गनवा बनाऊ तू, तब बताई। आई है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। अरे रे रे, अरे रे रे, देखो सजना मेरा आज पगलाया है, देखो सजना मेरा आज पगलाया है। अरे वाह बड़की जीजी, गजब तू गाना गावत है, एकदम दिल खुश होइ गया। कोई नहीं, होइ गया, तहार एक रील बन गया। माने के पड़े बड़की जीजी, गौनई तो तू बड़ा नीक गावत हो। ए ललका बहिनी, अब अपने मुँहे का बखान करी, जो नीक नेवर आवत है, हम भाव नहीं खाई, जे कहि देत है तो गाई देत है। चला ठीक बा, कि हम रील अपन रखे रहबे, अपन इंस्टाग्राम पे डाल देबे। ए ललका बहिनी, तहार कमवा होई गे ना? बतावा, हमरो कमवा कह दे बहिनी। का कौन कमवा हो तहार? ललका बहिनी, हमार बिटिया रोवत है, दुनिया गदेला पड़ाका हो, मिठाई हो, छुरछुरी फुलझड़ी लई कुल खेलत है ना, तो उहे कुल देख देख के रोवत है। तो बहिनी, तुहू देवाई दे ना, तोहरो बिटिया खेले। ए ललका बहिनी, ये तो बतिये बा। ललका बहिनी, वही बिदा तोहरे लगे आए हैं, हमें रची पैसा उधार दे दे तू, 100-200 रुपया होए तो दे दे तू। दे दे तू तो हम चली जाए बाजारे, अपने बिटिया पड़ाका उड़ाका ले ले, मिठाई उठाई ले ले। ए बड़की जीजी, तू हमरे लगे आवे में बहुत लेट कर दू। पहिले हम बाजारे गए रहे, खरीदारी कुल कइके आए हैं। जनबे करत हूँ, धनतेरस आए बा, तो हम गटई में के लिया है, मंगटिका लिया है, बढ़िया खूब साड़ी लिया है, मेकअप वाला कुल सामान लिया, चूड़ी, कंगन, बिंदी उंदी। तो रुपया बचे ना, कुल खतम होइ गया वही खरीदारे में। बहिनी, 100 रुपया ना बचा होए, बचा होए दे दे तू उतने ही। जीजी सही कहत है, एको रुपया नहीं बचा बाटे। जौन कुल खरीदारी करे, ओकरे बाद बचा रहा जौन पैसा, अपने लड़कन के पड़ाकी पड़ाका ले लिहा। ललका बहिनी, एक आइडिया देई? कौन आइडिया? ललका बहिनी, ए जाके तनी अपन पेटिया अटैचिया तनी देख तू, का जाने इधर उधर 100-50 रखे होवा, झाड़ झूर के लेते आवा, हमें दे दो उधार बाड़ी। तो जीजी, तोहार दिमाग तो नहीं खराब बाटे? अब चली इनके मारी हम अपन पेटी अटैची झारी। तोहार हिम्मत भा हो, पेटी अटैची हमार देखावे के? अरे ललका बहिनी, बड़की पेटिया ना, कम से कम छोटकी पेटिया देख ले, का जाने कोने अतरे धरे होबू 100-200। बताओ तो है नगद का, बड़की नहीं छोटकी करे आई हो है। देखा बड़की दीदी, तू पड़ोसन हो तो पड़ोसन की तरह रहा। इनकर जुर्रत देखा बहिनी, हमरे पेटी अटैची तक पहुँच गई। ललका बहिनी, ऐसे मत कहा, हमरे बहुत मुसीबत बा, हमरे बहुत जरूरत बा पैसा के बहिनी, दे दे तू। ऐसे ताज काथन जा पेटिया झाड़ दे, चली इनके बिना हम अपन पेटी अटैची झारी। ललका बहिनी, दे दे तू ना कहीं से जुगाड़ करके, देखा हमार बिटिया बहुत रोवत बा सवेरे से। लगे एक पैसा नहीं बटे, और कल्ले से तू उठा मनई नहीं निकल जाता, पड़ोसी हो तो पड़ोसी नहीं रहा, हद में रहा अपने, समझू? हे ललका बहिनी, तो तू हमरे साथे गद्दारी करो, अपन काम रहा तो प्यार से काम अपन निकाल लियो, और हमार काम बा त हमके से झिझकारत बाटू। तनी कवने हमार काम कई देहे हैं, इनके खुदे आटा जुहर ना हमारा यहीं करे। हमसे रील बनवाए लू, अब डाल देबू, वायरल हो जाबू, तू तो पैसा कमाई लेबू। बना डाला तोहार रील, जा भागा यहाँ से, उठा। कि भीख मंगिया में यहाँ ररा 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 लगाए बहिन। हे ललका बहिनी, नाय बहाई तन मत दा, लेकिन ऐसे भिखारी भिखारी मत कहा बहिनी। हम कौनो ऐसे फ्री फंड में नहीं मांगत है, उधार मांगत है, कर्जा मांगत है। हम मजूरी धतूरी कई के तोहार दे देबे। हमें ना देवे लेवे बा उधारी बाड़ी, जा हटा, निकले, निकले यहाँ से। हे बहिनी, सही कहा गवा, कहे के तो सब केहू आपन, लेकिन आपन कहा वाला केहू नाई बा। सुखवा में सब केहू साथी, दुखवा में केहू नाई बा। हट के जात हो कि नहीं? ई बुलो का चुआत हो, हमरे दुआरे खड़ी हो, सरापत हो। पता नहीं के सुबेरे सुबेरे हम मुंह देख ले रहे हैं। हाँ, बताती त्योहार पड़ा, दिवाली सिवाली हो, ताकि हमरे दुआरे बैठ के रोनी रोवत हैं, मातम मनाए हैं। मने खुशी मनावत ते बुलुक्का चुआत हैं, हमरे दुआरे खड़ी हो, सरापत हैं। हटा यहाँ से, हटा, भागा, भागा। आ दू ठे कुकुर लोकार देबे। पड़ोसी हैं, पड़ोसी के नइया न रही, भीख मांगिन कतौ के। अरे भाई, बेलौरा बिनत रहत है, पी खाए के डुर्र भा होए, ये भैंस धुजा लेके खाली, "ए, दे दे तू, उधार दे दे तू, बाड़ी दे दे तू।" ई नाई कि जाए कतौ खटी मजूरी धतूरी करी। कहला बहिनी, कहला जवन कुछ कहे के बाद हमार दिन गिरा बाटे। जे जवन कहले हम सुनी लेबे, का करे। अरे हमरे बहिनी। तार काटो मोटकना, आए के हमरे दुआरे दोहाई देत है। हमार बिटिया पड़ाका छुरछुरी बिंडोवत, मिठाई बिंडोवत है। त का करी रोवत हर बिटिया, हैं? पड़ाका छुरछुरी दे चाहे ऊपर पड़े जाए, हरिये हैं नहीं त। पैदा करत के दइया हमसे पूछे रहू का कि हम बिटिया पैदा करत है, बेटवा पैदा करत है? एक भरोसे पैदा करे हैं, जब पैदा करे हो तो अपन जहाँ मन तहाँ से लिया के दे। हमरे दुआरे बैठ के बुलुक्का ढीले, दलिद्रिन कहीं के। हाँ? तो बतावा बहिनी, दुनिया कितनी होशियार बाटे। हमसे बहाना कह के अपन काम निकाल लीन, वीडियो बनवाए लीन, जब हमार बारी आए तो हमके दुदकार के भगाए दीन भिखारी दलिद्रिन कह के। अरे मोरे भैया रे भैया, कहाँ हम ढेर उनसे उधार बाड़ी मांगे रहे, 125 रुपया तो मांगे रहे, वो उधार मांगे रहे कि दा बहिनी हम तोहार दे देबे। अबे हमार बिटिया होते हुए हमसे मांगे कि अम्मा लियाओ पड़कवा छुरछुरिया, तो हम कहाँ से लिया के देब? हे बहिनी, अब हम का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत बाटे। हे भगवान, का करी, कुल तीज त्योहार बनाए दे रहा गरीबन के लिए। गरीबन का अलग दुनिया बनाए दे रहा होता, न केहू केहू देखत कुछ, न केहू बिना तरसत न रोवत। ए बहिनी, समय बीता जात बाटे और हम कुछ जुगाड़ नहीं कर पावत ही। अपने बिटिया कैसे उदास नहीं दे सके, अब हमें कुछ जुगाड़ करे के परे, कुछ दिमाग लगावे के परे। कैसन कैसे कइ के मैं छुरछुरी पड़ाका मिठाई अपने बिटिया खातिर लिया के देहे के परे। ऐसे हिम्मत नाहीं हार सकित। मेहरारू का नाहीं कइ सकती, बहुत कुछ कइ सकत ही। हाँ, भगवान हमहू के हिम्मत पौरुख दे, हमहू कुछ करब अपने बिटिया खातिर। हाँ, ऐसे बैठब ना। अरे बहिनी, हमरे दिमगवा में एक ही विचार आवता, काहे ना हम इहे करी और दू चार पैसा पाइ जावे तो अपनी बिटिया खातिर थोड़ा बहुत पड़ाका मिठाई ले लेबे। हाँ, ये ठीके रहे, दूसरे के आगे हाथ फैलाए से अच्छा बा है कि हम दियली बनाई के ओके आगी में पकाई के ले जाई घरे घरे बेची। नाहीं ढेर तो 100-50 होइ जाए, उतने बहुत बाटे। ऐसे बैठ के किस्मत कोसे से, रोए गाए से काम चले वाला नाहीं बा है। अब हमें मेहनत करे के पड़े। चली बहिनी, चलत ही पोखरी में से चिकनी मिट्टी लेके आउब और तन मन धन लगाई के एकदम बढ़िया बढ़िया दियली गढ़ब। हाँ, घरे घरे बेचब। ये ठीके रहे बहिनी। अरे ले ला हो भैया बहिनी बाबू दीदी लोग, दियली बेचे वाली आई गई, दियली ले लत जा, दिवाली आई गई भैया लोग। ए बहिनी दीदी लोग, निकलत जा घरे में से, दिया ले ला, नया नया सुंदर सुंदर दिया। मोमबत्ती बारे ना आई है लक्ष्मी घरे। हाँ? दिया बारत जा बहिनी लोग, दिया, तेल नाई के। कलसा ले ला, ढकना ले ला, परई ले ला, घंटी ले ला बहिनी दीदी लोग, सुंदर सुंदर ले ला दियली। आ गई, आ गई, आपके गली में, आपके मोहल्ले में बड़की जीजी दिया बेचने वाली आ गई। ले ला भैया बहिनी बाबू दीदी लोग, दिवाली के दिया ले ला। ले ला जा लड़कन के खिलौना मिट्टी वाला, घंटी ले ला बहिनी। निकलत जा हो बहिनी दीदी लोग, ले ला। अरे हे मावा, ले ला दियलिया हमार। अरे पैसा नाहीं बा त चौरा गेहुँए दे के ले ला। अरे चली आओ तू नहीं, हमरे लगवा ले ला। अच्छा रुकी रहा, हम ही आवत है तोरे यहाँ। ले ला हो बहिनी, अरे गदेलो ले ला खिलौना। अरे निकलत जा हो नइकी दुलही, ले ला दिया, बड़की जीजी आई हन दिया बेचे वाली। काजर पारे वाला ले आई ही ढकनी हो दुलहिन हरी, ले ले जा काजर पारत जाओ। काजर पार पार के अपनो लगाओ, गदेलो लगाओ, आँख एकदम सुंदर सुंदर लगे, मोती झील जैसा। ले ला हो दुलहिन, निकला हो बहिनी दीदी लोग, ले ला। अरे निकला हो बहिनी, ए दुलहिन, तोरे मोहरवा खड़ी है, ले ला, सुंदर सुंदर दिया लेके आए हैं माटी बनाए के। कौन हो बहिनी, आए के ही दुआरे खड़ी होके दिया दिया चिल्लात बा? देखी रची त, कौन हो? ए बहिनी, बहरवा निकली आओ तू न, का घरा में से बोलत यह? बहरवा आवा, ले ले दियलिया। कौन आई बा है? अच्छा, दिया बेचे आई बा, तबे दिया दिया कब के मार चिल्लात बा। आवा, आवा, एहरिया आवा, देख ले तोहरो दिया रची त। जा, रच के आराम ना करे दे, जाबू दुपहरिया के मनई रची सोवत बैठा त तुम्हार गोहारे लगाए बाटे। अबहीं भिखमंगा आए रहा, तब से ये पहुँच गई दिया दिया ले ला कपार चाटे हैं। बहिनी आराम तो दिन रात करते बाहू, दिवाली आई गई, अब साफ सफाई कैले, दिया ढकना परई ललरी ले ले, लड़का काजर पारे वाला ले ले, लड़कन खेले खातिर ले ले खिलौना को बढ़िया बढ़िया बनाए के लेके आए है। बहिनी रची है उतरवाओ तू ना। बहिनी उतार तू काहे ना, लेके चली आओ पहाड़े अस तब नहीं है उतारत के थकत हो। ए बहिनी माटी के हुए, इधर उधर रची झटका लगे तो फूट जाए, इतनी थाम ला उतरवाई दे। लगे जैसे सोना चांदी ले आए हो, फूट गया, फूट गया करे हो। ए बहिनी जब गरीब गुरबा के लिए ये रोजी रोटी बा है तो सोने चांदी न बा। बहिनी देखा सुंदर सुंदर दिया बना के लेके आए हैं माटी के। हाँ, दिया जलावा, ओमा तेल डाल दे, बाती डाल दे, रात भर जलाए। मोमबत्ती से लक्ष्मी माई ना आवतिन घरे में। लागत है जना हीरा मोती जड़े हो का, दियलिया मार बखान ना होत हो। बहिनी का बैठी हो, हाली हाली छांट ले जौन तोहे दियलिया लेक बा, एकदम बढ़िया से पकाए है। बहिनी रे तोहर आवाज ये बड़ी नीक बाटे। बहिनी देखे आप परई बाटे, लड़का बिना घंटी बजाए वाला खिलौना बाटे, मार दिया बा है, ले ले। उतना तेज तोहार जुबनिया चलत ना, उतना बढ़िया दियलिया तोहार नाय बहे। लागत परसल जौन सब खेते ओते में बारे रहे, वह बीन के धोए के लेके चली आई हो। बहिनी ऐसन काहे बोलत हो, भगवान ऐसन दिन न लियावे कि हमें खेते कियारे से बीन के ही कुल बेचे के पड़े। बहिनी हम झूठ थोड़ी कहत है, हम बहुत देखे है दुनिया, तोरे ऐसा बहुत जने देखे है खेते खेते बीन बीन के धोए धोए के बेचत हैं। तो घर देखू तो सोचू चली नहीं घर लूट ले। ए बहिनी, तोहरे हम गोड़े गिरत है, कहा कि एकर कसम खाए ले। हम तोहार घर दुआर देख के तोहरे यहाँ ना आए है। हम तो निकली रहे गउँवा में दियली बेचे, त हमके तोहरो ओरिया चली, दिवाली के सीजन वहाई ले ले। हाँ, उ तो तोहार दीदवे बतावत बा। ओ बहिनी, तू दिया परई बेचे आई हो कि आई हो ठगे? काहे इतना मुँह बनावत बाटू? बहिनी, का एमे हमार खराबी बा है? काहे ऐसे कहत हो? बहिनी, ऐसे टेढ़ बाकुर दियली बा, एमे हम दिया जलाउब त का लक्ष्मी माई हमरे घरे में ही? बहिनी, आजे बनाए हो, ताजे ऐसे पकाए हो, उठावत बैठावे में टेढ़ मेढ़ होई गए रची, और खराब नहीं बा है दियलिया। ते अपना बाहु पलगदरा सीधे उधर छितरान बाहु, ऐसे दियलियो लेके आई हो। तब बहिनी, कहीं तेल डाला तो ढरक न जाए, कैसे बराए? बहिनी, ज्यादा ये कचरबा मत कर, कुल तोहार दिया टेढ़ बाकुर बा है, एको दिया ले लाए नहीं बा है, जानू। बहिनी, ऐसे मत कहा, भिनौखे सूठी है। बसियोटा खात रहू का, जो रात ये सूठी रहू है? नहीं बहिनी, ई दियलिया बनावे जुगाड़ करते हैं, माटी काटे है, घिसे है, फिर चाके पे धर के ओके बनाए है, सुखवाए है, भट्टी में पकाए है। देखा, दियली बेचे हो तो दिया बेचे, हमके दुनिया भर के कानून मत बतावा, ठीक है? बहिनी, बहुत मेहनत से बनाए है, ले ले जौन 10-5 दियली लेवे के बा है। समझ ला बहिनी, हमारे में खून पसीना लाग के तब बनाए है दियली। बहुत मेहनत करके बनाए हैं बहिनी। बहिनी, कुल दोख पाप हमहीं के देबू का? ए बहिनी, तोरे आगे हाथ जोड़त है, ले ले दियलिया। ढेर हमें बहकावा ना, हम खूब समझी थे तोरे सब मेहरारून के। बहिनी, अपने हथवा छाँट ला, जौन नीक होई। का तोहार दियली ठीक नहीं लागत बाटे, कुल जना सेवर सेवर बा, टेढ़ बाकुर बा। ए बहिनी, हे घंटिया ले ला, देखा कितना बढ़िया हम बनाए, हम रस्सी लगाई के ओमा ओकर घुघुरुओ लटकाई दे है। हाँ, तोहे लगावे जरूरत नहीं बा। ए काहे लेतू बहिनी, हाँ के दिलवा वाला खिलौनवा? का ले ले बहिनी तोहार खिलौनवा? हमें तो लागत गर्मी में धरे रहो, चिरई कौआ पानी पिए ना, फिर लेके आओ धो धाई के बेचे। नाही बहिनी, ऐसे काहे कहत बाटू? ई बतावा, पूजा पाठ वाला चीज हम ऐसन कह के लेके आऊ? ई जौन परई लेके आई हो, ऐसन लागत है जैसे हम खाना वाना खाए हो, हैं? खाए पी के बिन माथ धोए के लेके आई हो बेचे। ए बहिनी, अगर तोहे लेवे के बा त ले ले, लेकिन ऐसन ऐसन अपशगुन मत लगावा हमरे दियली में। जौन हमें नीक लागे तौन हम लेब, ज्यादा हमसे कचर पचर मत करो, ठीक? ठीक बा बहिनी, ले ले जौन लेवे के बा। तो दियली तोहार सही ना बा, कौनो टेढ़ बा त कौनो जरी बा, कौनो फूटी बा। बहिनी, अब जौन हमरे सहूर करतब रहा, हाली हाली गढ़ दिया, पके उके के लेके आई है। हमें तो लागत उहे बहिनी जौन हम कहे है कि भिठौरे उठौरे धरे रहा है, खेते कियारी उहे धोए धाए के लेके आवत हो। नहीं बहिनी, ऐसे मत कहा। देखा ये दियली देख ले, कौन देवी माई हमार खुश होई, एकदम जरी जरी दियली बाटे है। ए बहिनी, उ पकवा में लाल हो गया, ओकरे ओरिया ढेर अचिया लग गए है। ढेर अचिया लग गए एकरे ओरिया। हाँ, कैसे लग गए? हमें तो नहीं लागत ढंग का रोटियो बनावत होबू, उहो जारी देत होबू। नहीं बहिनी, रोटिया तो नहीं बनत। ए बहिनी, ये वाला ले ला दियलिया। ए बहिनी, ई वाला तो हमें लागत है, तोहार बुढ़ऊ उढ़ऊ सेवई वही खाई धरे रहन, धोए के लेके आई हो। देखा, कैसन बा है, छौकी भूजी बा, चना के दाल उल छौके रहू का? मसूर में एक सब्जी बनाए रहू, छोला बनाए रहू। बहिनी, तो हाँ, अति कह दे बाहू, गजब बोलत हो। अरे, कढ़ाई बर्तन में बनाओ कि दियली पुरवा में बनाओ? कौन भरोसा बहिनी, तोहार सब रोजी रोटी है, उही में कुछ भी कैले। का लेके आई हो बहिनी? बहिनी, उही में भरे रहे ढेर के ना, उ सरियात भरत में टूट गवा। रहे दे के मतलब बढ़िया छाट ले। ए बहिनी, कितना लिहो है दियवा? या देख तू काहे ने लेहे बाही इतना? बहिनी, इतने दियवा के 150 भा बहिनी। 150? बहिनी, 150 के। बहिनी, सोना चांदी जड़ के लई आई हो का? 150 करे हो। हम अंधेर मचाई दे हो। माटी के दिया लई आई हो सोना चांदी के। हे बहिनी, ऐसे पटक दू, कुल देखा चीटी गवा हमार दियली। ये तो का होई गया? पुराने के लेके आई हो, फिर बिन बटोर ली हो। ए बहिनी, ये हमार रोजी रोटी रहा, मेहनत से खून पसीना से बना के लेके आए। हमार लड़के बच्चा ये बेचे बिकने तो खाई पी। बहिनी, ऐसे ही रोई रोई के बेचबू तो का फले? ना सोचे दे तू हंसी खुशी जवन देखो। ए बहिनी, अब का हम दे? 150 में कहे तो फेंक दू, अब उठ गया हमार कुल। 150 ना दे बहिनी, जवन हमें चाहत हम ले लेते, जवन हमें परे उतने में हम देब। तनी संभार के बहिनी, संभार के, बहुत मेहनत से बनब, टूट गया है रानी। अरे दुआरे आई गए हो तब लेत है, नहीं तो हमें एको दियली तोहार नीक नहीं लागत बा। ए बहिनी, 200 के होई के धीरे धीरे जौन ले है। 100 का दियली? हाँ बहिनी, मेहनत से बनत बहिनी। ए परैया ले लेते, अपने छते दे दे, पानी वानी चिरई उरई आथन पीही। हला अपन पैसा, अतने भरे के बाद तोहार दियली। अरे मोरे मैया रे दादा, ई तो बहिनी खाली 50 रुपया बा। देखा बहिनी, कोनो प्लास्टिक सोना चांदी नहीं बेचत हो जो इतना महंग बा जानू। बहिनी, मटिया के आते का बा? मटिया के तो भगवान शरीरियो बनाए हैं। बहिनी, मटिया के शरीरिया बनाए तो मटिया बोला त करत धरता। कुल त प्रकृति दीन हउवे। का लई आई हउ माटी बनाए के निर्जीव? घंटिया दे दे, हमार लड़कवा बजाए। अरे बहिनी, 200-250 के सामान होई, 50 ठो रुपल्ली हमें थिमाई दू खाली। ए, तनी नोटिया दे देखी, फटी त नाई बा? आई बहिनी, फटी ओटी त नाई बा। हे बहिनी, अब तू जा, अब एको रुपया ना दे तोहे, एको दियली गत के बा नाई पैसा देला है। ए बहिनी, इतना मेहनत से हम दियली बनाई के लेके आए, 200-250 के दियली ले लिहू, और 50 रुपया दे रहे, वो हमरे हाथे छोड़े लिहू। इतना अनर्थ मत करे बहिनी गरीब के साथे। इतना मेहनत करके इतना दूर से आए हैं तोरे दुआरे बेचे बहिनी। उठ के जात हो कि नहीं? अरे रोजी रोटी मत लात मारा बहिनी। बहिनी, एक आध घरे फ्रीये में दे देबू त का भा, दीपावली में दिया बेचत हो तो। बहिनी, भगवान तो तुम्हें खुदे आजाद करे, इतना घर दुआर बा, रानी के नैया बाहू, एकदम गहना गुरिया से लदी फानी बाहू, कौने चीज के तोरे कमी बाटे? का तू काहे गरीबे के पेटे पे लात मारत हो, पैसा नहीं देत हो? का चाहत हो, भगवान हमें करिया बनाई देहन तो माने हमार घरो नीक न रहे? साथे अपन उठावा टोकरी और लग जाए यहाँ से। हे बहिनी, उहे 50 रुपये दे दे, ना ढेर देबू तो उहे जौन दे रहो दे दे उहे भर। देखा बहिनी, बहुत घरे बेचे हो, एक आध घरे फ्रीये दे दे, जानू, जा। कुछ ज्यादा नीक ना बा तोहार दियली, नीक होते ना पूरा तोहार टोकरिये खरीद ले। बहिनी, ऐसे काहे दूर दूर आवत बाटू? का हम फ्री मांगत है? इतना हमार दियली लूहू, कम कम हमार पैसवा तो दे दे। बहिनी, कह दिया तोहे, कह दिया तोहार दियली गत के बा नाई। ज्यादा रिस लगवाबू तो ये थूरी दे तोहे। बहिनी, देख के तोहरो लड़का बच्चा बाहन, हमरो लड़का बच्चा बाहन। करी मारी नहीं अपने लड़का बच्चा के? चाहत हो? ए बहिनी, लड़का बच्चा के मत मारा, भगवान करे अमर रहे सबका लड़का बच्चा। तो एक ही बिटिया बा है, उहू खिलौना चाहे, छुरछुरी पड़ाका चाहे, मिठाई चाहे, उही कुल के नाते इतना मेहनत करके घरे घरे बेचत है बहिनी। सुना, पहले हमरे लड़का के टूटा फूटा खिलौना बा, फटा पुरान कपड़ा बा, दे पहनाबू अपने बिटिया के? ए नाही बहिनी, ऐसन मत करा। ओढ़ना बिछौना धरे ही मारे के, ले जा। बहिनी, ले ले तो मैं कोनो दूर आए नहीं बा है, लेकिन ये समय दिवाली के था चलत है, सोचत है अपने बिटिया के काखे नया कपड़ा उपड़ा ले दे। अरे, काहे तू हमके मारत बाटो? मंगिन होई के गरीब होई के नया आइन पहिनावे। ना बड़ा हाई फाई देखे बैठीन माटी के चीज लेके। फोनिया ले लू, पैसो ना दू, पैसो के मरता बाटे। चले जाओ यहाँ से, नहीं मारो लाते मुक्का ही भराए पड़बू मुँहे बले। हे भगवान, हम का करे? इतना मेहनत करके दियली लइका सोचे, चलो घरे घरे बेचो, दो चार पैसा मिले। केहू के आगे हाथ मिलाए से अच्छा अपन मेहनत करके पैसा कमाई दो चार रुपया। लेकिन तवन सब देखा में लाते गुद्दा मारत है, हमार दियलियो ले ली, हमार पैसो नहीं दीन, हमें मरता हुआ है। हे प्रभु, कवन दिन देखावत बाटे हमके। हे बहिनी, भले के मैं चार लात और मार ले, लेकिन पैसवा तो दे दे हमार। वो कैसे हम का करी, अपनी बिटिया कैसे सामान लेके जाए? ना बड़ बड़कवा होई के, तब वो दलिद्रही फाने हैं सब जने। बड़ी बड़ी बकरी के बड़ा बड़ा नाम बा बहिनी। ऐसे बढ़िया तो गरीबे सही रहत हैं। जा बहिनी, जैसे तू करे, हमने भगवान तोहे वैसे फल देही। गरीबे के दिल दुखावत हो, ओकर मेहनत के पैसा नहीं देत हो। चाची बैठी हैं खटिया पे, चली देखी तो कह दे ले ले दियली। ए चाची, ए। का हो बहिनी, का लेके चलू? चाची, तनिका उतरवाई ले, उतरवाई ले, तनी हथवा लगाई दे। का ले हऊ? अरे चाची, दियली ले, दियली बेचत है। अब दिवाली आवत है, सब दिया हुआ जलाई ही ना। अच्छा, अच्छा, दियली बेचत हऊ? बात है ना चाची, दियली ले आए सुंदर सुंदर बनाई के चाची। हाँ, एकदम बढ़िया माटी काट के बनाए है। ले ले दियलिया, दिवाली के दिन जलाए के काम दे। अरे बहिनी, ले के त बा, लेकिन कैसन बड़ा टूटा फूटा ले हो? ए चाची, एक जनी मिली ना लेवे त ले ली ना, बाकी उठाए पटक दीन, फूट गवा, अब हम का करे? अब ग्राहक तो भगवान का रूप होत हैं, जाए दे जौन कहेन हम माफ कर दिया उन्हें। ले ले चाची, तो हो ले ले दियलिया जौन लेवे बा। ले के त बा बहिनी, लेकिन कैसन बड़ा सेवर सेवर बा हो। चाची, ऐसा ना हो कि हम गोइठी कावा लगा रहे ऊपरी के। अने तोहरे सहूर नाई बा, अबे सिखत हऊ, नौसिखिया हऊ, लागत बनाए के बेचत हऊ। हाँ, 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 चाची, हाँ, सही समझू। गरीबी का का नाई दिन दिखाई देते, का नाई करवाई देते। ले ले चाची, जौन बढ़िया बढ़िया है, छाट के ले ले। ले ले दियलिया बत्तखवा वाला, लड़का अड़का खेलही। हाँ, ये दे दे, हमरे नतिया लाए बा। जौन चीज चाहे आपके ले ले चाची, घंटी बा है, दिया बा है, खूब तेल नाई नाई बाती डाल डाल दे तो पूरी रात जले। दियली तोहार एको बारे लाए तो नाई बा दुलहिन, कुल टेढ़ बाकुर तो बा। चाची, अब नौसिखिया है, अब कबू बनाए नाई है, पहली दाईं जब बनात है तो टेढ़ बाकुर होए गया थोड़ा बहुत। हाँ, जैसे जब ऊपर पड़त है तो मनई करत है, तो उहे हाल हमरो रहा। ए, इतना दिया लेते, घंटी लेते और अपने नाती खेले वाला खिलौना। तो ठीक है चाची, ले ले जौन तोहे लेवे के बाटे। हाँ भाई, कर पैसवा। ओ चाची, ई भा तोहार 150 रुपया। ए, इतना सामान ही 150 रुपया बहिनी? अम्मा, 50 रुपया तोहार लड़किया खिलौना है बा, फिर बाकी 100 रुपया घंटिया तोहार दियलिया लिया बा है। बहिनी, बूढ़ बुढ़ापा देख के हमें लूटत हो का? नहीं अम्मा, अपने खाली मेहनत के मजदूरी मांगत बाटी। हाँ भाई, हमें केहू देत नहीं बा, वैसे इधर उधर के मनई आ जाई, मॉल वॉल में चला जाई, तब बिने बोले जितना लिखा रहे दाम उतना दे देथन। चूड़ी बेचे वाला आ जाए तो भर हाथे ले चूड़ी पहिन लेबू, ओके पैसा दे देबू, और हम अपन खून पसीना बहा के मेहनत करके दियली देत है तो कहत हऊ 150 के देत हऊ। 500 रुपया के सामान तो मनई 200, 300, 400 में ले लेत है। दुलहिन, पैसा तो नहीं बा, हम तोहे राशन लेके आवत ही चावल। हाँ अम्मा, जौने बा तौने लिया के दे दे। ठीक बा, बैठी रहा, हम दाना लेके आवत ही। अरे बहिनी, 10-15 मिनट होइ गया, मैं ये बुढ़िया दुआरे बैठी, अबे आए नाई पैसवा लेके। आए होतिन दे देतिन जौन देवे के रहा, दूसरे दुआरे गई होई, तबे हमें कितना बेचे के बाटे। अब 1 रुपया के बोहनी नाई बा, अपने बिटिया कैसे ले जावे छुरछुरी पड़ाका मिठाई, जोहत होए हमार बिटिया घरे अकेले। अम्मा जल्दी करा, सूत गयो का हुई? जल्दी लौटा, हमें घरवा जाए के बा, हमार गदेला अकेले बा है घरे। अम्मा जल्दी करा हो, पियास लाग बा, पियास के मारी जान जात बाटे, केहू पनियो न पूछत बाटे। तो चापो कल नाई देखात कि चलाई के पी ले बहिनी। का चिल्लात हो मार दुआरे बैठ के? ए अम्मा, कहू कि जाते दाना लेवे, दनवो नाई लियाओ। अरे ना पैसवा तो दनवे दे दे। सुना पहले हम बतावत है, ऐसा चाउर नाई भवा। अरे देखे रहू सूखा पड़ा रहा तो कहाँ सो धान, पानी वानी बरसबे नहीं किया। रात पड़ा रहा अम्मा, पर तोहरे तो भवा होए, तोहरे तो मशीन वशीन कुल रहा। तो बहिनी हमरे लड़के बच्चा नाई है, भर हाथ तोहे दे दे कुल उठाई के। ए अम्मा, अब ओकर मतलब नाई रहा, तोहरे रहा या ना रहा, बात अलग बा है। तो हमार दियलिया लिहू तो कुछ दे, ना होई चौरा तो हमें पैसवा दे दे। हमारे रहा, मनई के नहीं लेके जा, जब हमरे हो जाए दूसर फसल, गेहूं हो जाए, तब आओ तब दे दे। अम्मा ऐसन मत करा, चार जगह गए हूँ, नहीं कुछ मिला तो हूँ ना देबू, हमार लड़के दिवाली कैसे मनइही? अम्मा कुछ ना देबू तो जौन ले आओ सुपवा में ये चौरा दे देत नहीं। हाँ, बड़ी तोहार हिम्मत बढ़ गई बाटे, तोहरे आँखी के सामने का बात तोहे उठा के दे दे, जा उठा यहाँ से भागा। छक के बैठी हो, मना करते तो मानत नहीं हो, जा हटो यहाँ से। अम्मा ऐसा नती मत करा, कैसे हमार लड़के बच्चा दिवाली मनइही? दिवाली मनावे, कब तक मना करत है तो नहीं मानत है। ए अम्मा, ढेर नहीं तो थोड़ा पैसवा कुछ दे दे, दे दे कुछ। हाथे कुछ न देब, जब हो जाए हमार गेहूं से हो आगे ले देब। जा यहाँ से नहीं, मैं ढकेल ढका ले, कुल तोहार दिल फिल चूर चार हो जाए। नहीं देखावत हो। तो बताई, हटबू कि ना हटबू हमरे दुआरे से? जाते अम्मा जाते, ऐसे मत ढकेला। आज के का मुँह देख के उठी रह जाए दुआरे के, तई जने हमार खाली मुड़िए काटे बिन उतारू बाटेन। तार काटी कितना गब्बर बा है, मिनहा करे पे नहीं मानत है। आई ही रोना रोए हमरे दुआरे। हे आगेल देब, आगेल देब तो नहीं जिद फानी ही, नहीं दे, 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 दे। नगद दियलिए लेके आई टेढ़ बाकुर, जैसे अपनो बाइन थपुआ पलगद रहे, वैसे दियलियो बाटे है। माटी के बनाए के का ऐसे गोल गोल लेके चली आई, दुआरे दुआरे नाचत हैं, दियली ले ले, दियली ले ले। बतावा ला, साँझ होइ जात बाटे, एक तो दिया नाई बेचान हमार सही से। जे लेबो कहेस तो हमार पैसो नाई देहेस, उल्टे चार लात के उबारा था कि हमार दिया फोरा था। अब कैसे हम अपने बिटिया खातिर ले जाब मिठाई पड़ाका? बतावा ला, दो दो तीन तीन घरे गए, सब हमार मुड़िए काटे बिना बहन गरीबे के पेटे पे लात मारत है। वही नहीं रे, अब का करी हम? कहो भैया, आज भंडारा हो तो भंडारवा में का का बने? ए राजू, पूड़ी सब्जी बने, अउ का बने? अरे भैया लोग, दिया ले ला हो। अरे भैया, ले ला दिया, बढ़िया बढ़िया सुंदर दिया लिया है। गरीब दुखियारी तोरे दुआरे आए भैया, दिया लिया ले ला जा। भैया, का बैठ के लखा था, चला आवता ना। का बात हो, बोला। ए भैया, ये दिया बेचत है, बहुत गरीब है, दुखियारी है, दिया लिया ले ला भैया। सवेरे से निकली है भैया, ये दिया लियो नाई खरीदता है, एको पैसा के बोहनी नाई भा। अच्छा, दिया बेचत हो, निचवा रखा। हाँ भैया, दिया बेचत है, पराई बा, ढकनी बा, लड़का खिलवाड़ बा, घंटी बा, गगरी बा, ले ले जौन कुछ लेवे के होए। भैया, दोनों जने लेबा, ले ले जा घरे दिया जलावे के होए। हाँ, काहे ना लेबे? पुरान पुरान लागत तोहार दिया लिए, बड़ा सेवर बा है। भैया, पुरान ना है बा, थोड़ा का, मतलब, सेवर ही रह गया बाटे। सुबेरे से निकले हो, 200-400 कमाई लो कि नाई? भैया, अब का तोसे बताई, दू चार दुआरी गए, एको बिकान ना है, और जे लेबो कहेस तो हमार पैसा ना देस, ऊपर से दू चार लात देबो कहेस हमके। जनी किया गए भैया, बड़ बड़ बड़कवा रहिन, हमार दियलियो ले लीन, हमके एक हाथ मरबो किहिन। और दूसरे घरे गए बूढ़ा दादी रहिन, हमार दियली ले लीन, चाउर कहाँ देबे, चाउरो नाई दीन। मेरे सब तक एक बोहनी नाई बा भैया। अरे बाप, तोहरे साथे बहुत गलत होइ गवा, बहुत बड़ी समस्या दिखात तोहरे साथे। 2 मिनट तू बैठी रहा, हम आवत है भाई। लड़के बच्चा कैसे दिवाली मनाई है, 1 रुपया कमाई नाई भवा। टेंशन मत ले, 2 मिनट बैठा, हम अभी आए। बा भैया जा, जात है तो लेकिन जल्दी ये उही रही मत जाइए। भैया तू ले लेता दियलिया रचे, दुखियारी दुख कट जाते, दू चार पैसा हमहू मिल जाते। ए, टेंशन मत ले, आवत हम भैया ना लेते। तो दोनों जने भाई है का? हाँ, हाँ। हाँ, तब भाई दोनों भाई एकदम राम और लक्ष्मण के नैया लागत है एक साथे। इतना तोहार कुल दिया बना, ई कुल हम लेब। भैया, इतना दिया तो कुल 500 को होए। भैया, इतना दिया ले का करबा तू? तनिक देबू तू कुल, पहली बात छोड़ द। भैया, जौन तोहे लेवे देवे को, जलावे को, जितना जरूरत होए ले ला, जौन समझा दे दे 400-500। तो कुल मिला जुला के तोहार 500 होए। ठीक बा, तू टेंशन मत ला, हम दे देते। पकड़ा, 20,000 तोहे रुपया देते और बाकी दियली हमें पूरा जितना बा दे दे। ए भैया, काहे हमें 20,000 रुपया देते? हमें खाली हमार मेहनत के कमाई दे दे, जौन 400-500 रुपया होते, हमें 20,000 ना चाहे। बहिन जी, ओके रखा, हम तोहे देत है, तू गरीब गुरबा हो, ऐसा से इंसान को मदद करे चाहे। हम सब फालतू में अड़ाकी पड़ाका या अड्ड बड्ड में सब खर्च कर देते हैं और हम तोहार हेल्प कर देते हैं। हम कहा थे, सुना, ओके चुपाई मार के रखा। भैया, हमें बहुत डर लागत बाटे, हमार जितना मेहनत कमाए उतना ही दे, अपन रख ले पैसा भैया। तू चुपाई मार के रखा, जितना हम कहते उतना सुना। तो हम गरीब गुरबा है, दुखियारी है, हमार लड़का बच्चा मिठाई बिना, पड़ाका बिना परेशान, कपड़ा लत्ता बिना। 10,000 रुपया ज्यादा नहीं भाई, ले जा अपन खा पिया, कपड़ा लत्ता खरीदा, अपन दिवाली अच्छे से मनावा खुशी खुशी। तोहे बिना मिठाई लेके आई है और पड़ाका लेके आई है, तोहार लड़का पड़ाका उड़ाका जलाई है। अरे भैया, ये कुल पड़ाका मिठाई, ये कुल हमरे बिदा हुआ, हमरे लड़के खातिर? हाँ, ये तोरे खातिर हो, तोरे लड़कन खातिर हो, पड़ाका उड़ाका मिठाई हो। पैसा दे, कपड़ा उपड़ा खरीद ले जा, अच्छे से दिवाली मना। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद, ई दुखियारी गरीब के मदद करे खातिर। हमार लड़का बच्चा हम अच्छे से दिवाली मनाई लेबे। आप लोग ई दिया जलाई के अच्छे से दिवाली मनाई लिए भैया लोग। आपका परिवार सुखी रहे, लड़का बच्चा सलामत रहे। ठीक बा, ठीक बा, हम लोग दिया जलाई ले, तू अच्छे से खुशी से अपन दिवाली मनावा, अच्छे से रहा। भगवान करे लक्ष्मी माई तोहरे घरे जगमग जगमग आवे, छप्पर फाड़ तुम्हें दे भैया सब कुछ। भैया इतना पैसवा दे है, एक बार फिर सोच ले, हम लौटाई ना पाओ फिर दोबारा। हम गरीब गुरबा कहाँ पाओ इतना पैसा भैया, ना हो तो ले ले, खाली हमें 400-500 रुपया दे दे। काहे तू पैसवा टेंशन ले, हम तोहे दे दिया ना, हमें लौटावे के जरूरत नहीं बा। तू जा अच्छे से अपने घरे जा, लड़का जोहत है, जा, साँझ होई गवा। तो भैया चलत ही, बहुत बहुत धन्यवाद आप सबका। मम्मी, देखा मजा आवत है, देखा, देखा कैसे फुलझड़िया जलत है, बहुत मजा आवत है मम्मी। हाँ बिटिया, सही कहा था, आज दिवाली यार भैया लोग के वजह से हमरे यहाँ खुशी आई बा है, नहीं तो हम तोहारी खुशी कबो न पूरा कर पाएब बिटिया, जौन हिसाब से हमार हालात और स्थिति बाटे। जुग जिए भैया हरे, जे हमार मदद करन, हमार दियली लेहन है। बतावा, 400-500 के जगह पे 20,000 रुपया देहन है। आज के जमाने में देखा था, हमारा सामान ले लिहन, ऊपर से दू लात मारबो कि हमार पैसा ना देहन। बतावा, ऐसे ऐसे पड़ा बाहन मनई। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोगन के, आपका घर परिवार सुखी रहे, सलामत रहे, लड़के बच्चा सही सलामत रहे। भगवान करे, लक्ष्मी माई करे, तोरे घरे अपरंपार धन दे भैया। पड़ाका दागे ना पावती। ये दीदी, राम जे हमें तो कबो कबो डरी लागत है, अब बहुत डरी लागत है मोटकी से। लेकिन अब का करी ही, घर में हमनी का किस्मतिया बाना है, जुआड़ा है, नहीं तो हमरे कहूँ उजड़ के चली जाते हैं। बस इतना बच के रहे के पड़ी कि मोटकी से पंगा कबो न लिहो, पाला ना पड़े मोटकी से। छोटी, ओ छोटी, ये चंपवा सो रही है क्या? अरे अभी जब जगेगी ना तब पता चलेगा। सो रही है, कितने अच्छे से सो रही है। जा पगलटऊ, तुम्हें मालूम ही नाहीं, उ सोवती नाहीं है, बेहोश है, बेहोश। मारवाड़ी का अनहरे बेहोश किहे होइहैं। तुम्हें का लागत है, अनहरे कम है? नाहीं दीदी, कबो कम में समझे मा भूल ही ना किहो, भूल। अरे ई मोटकी ललकी दखिनाही हो, रूपमती का पतोह हो, जब रूपमती न ढंग का है त पतोह कहाँ से ढंग का रहिहैं दादा? दखिनाही, ओ दखिनाही, कहाँ बाटे? लइके आ ललकनी का, काहे नाहीं लावत है? लइके आओ, आ अपने आँखी से ललकनी देखै कि चंपा कली का असर हम का करी थी है। लइके आ जल्दी से, नाहीं त अब हम दागी देबे, नाहीं रोके के बैठा के छोड़ दे, बुड़ाई देबे। छोटी, ओ छोटी, मुझे तो डर लग रहा है। चल छोटी, हम यहाँ से चलते हैं, वरना जो ये मोटकी देख पाएगी ना, तो उस चंपवा बसंतिया के साथ हमको भी बांध देगी ये। लेकिन दीदी, अब चली जावा जाए, त देख नाहीं मिली आखिर मा चंपवा के संगरिया भाई काव। ये दीदी, दीदी रे, बसंतवा कहाँ हई? वोका नाहीं अनहरे जरावत वरावत हिन, का बात ही है? मुझे नहीं पता, मुझे तो इन सबको देख के ही डर लगता है। ऐसा लगने लगा है कि जैसे मैं राक्षसों के बीच में रहती हूँ। इनके अंदर मोह माया नाम की कोई चीज ही नहीं है। ये सब पत्थर दिल है, पत्थर। कभी कोई किसी का नाक फोड़ दे रहा है, कभी कोई किसी का हाथ तोड़ दे रहा है, तो कभी कोई किसी को ऐसे जिंदा जला दे रहा है। मैं क्या करूं, मुझे तो समझ नहीं आ रहा है रे छोटी। हे दीदी, हमारी बात सुनी, जब रुपया चाही मोटी मोटी, त समझे के पड़ी छोटी छोटी बात रे दीदी। तोका त पता है हमरे काहे बियाह किए हन बिरंदर से, हैं? नहीं तो बिरंदर के मेहरारू है, लड़का हमरे रहते नाहीं रहते, हम्मन के एक ठो मकसद है दीदी, भुलाए ना। जहिया हम्मन का मकसद कामयाब हमरे होई जाबा, मकसद पुरियाई जाई, वहिया यहाँ घर का हमरे लात मार के भागी जाबा, अब बिरंदरो के लात मार के भागी जाबा। नहीं छोटी, मैं तो बिरेंदर से प्यार करने लगी हूँ, मैं बिरेंदर को छोड़ के जा नहीं पाऊंगी। ओ छोटी, छोटी, अगर तुझे बिरेंदर नहीं चाहिए तो बिरेंदर को मुझे दे दे रे छोटी, मुझे दे दे। महारानी मंथरा, मने जैसे लागत है बिरेंदर कौनो सामान हुआ, कौनो चीज हुआ जवन हमरे अंडर मा है, हम तुहे दे देबे। उ दखिनैया, उ कलूटी तुहे छोड़ी, जिंदे दफनाई दी। देखती हो, देखती हो सजा केतना बड़ा बड़ा यहाँ घर के बाटे। यहाँ घर के नियम में जब बन जाबू एक बेरी ना, त या तो मरी के यहाँ घर से जाबू, जिंदा तो नाहीं निकरे पाइबू। देख ले ललका जीजी, देख ले अपने आँखी से देख ले, आज तोहरे आँखी के सामने चंपा कली का दुरी दशा हुए वाला बाटे। दुरदुराई जइहैं ये सब कुकरवन घतन कि का बताई, अगर ये आज जिंदा बची गई जा। ओ छोटी, छोटी, तुझे क्या लगता है, ये मोटी, ये पतली, ये काली कलूटी, क्या ये लोग पुलिस से नहीं डरते? इनके पास कोई रीजन नहीं है कानून से डरने का। हाँ? नाहीं, हमें तो लागत है एनहरन के कानून कायदा खुद एनहरे ही बनाए बाटे नी। एनहन के घर के जजो एनहरे हुए, पुलिसो एनहरे हुए, कानूनो एनहरे हुए। दीदी, इही के नाते कही थी, कायदे में रहबे त फायदे में रहबे। हाँ, अगर तनिका जो चूकी गए त फिर जानी जाए जानी, फिर ना तोरे हड्डी के पता लागी और ना तोरे देही का, तोरे शरीरी का चूरन बन जाई, वो हवा में उड़ी जाई, उड़ी। कहो मटका पतोहा, इतना संकोच काहे करत हिया बिटिया? इतना संकोच ना करो। जब हमरे पतोहा रानी के संगरिया निकलवा के खलस ना बची हैं, नाहीं छोड़ी हैं, पीछे नाहीं हटी हैं, त तू काहे संकोच करत हिया? जराई दे, जराई दे, आज उड़ाई दिया, आज उड़ाई दे, आसमाने के सैर कराई दे या नाहीं। जाए 400 बीघा कहूँ लामाई गिराए। अरे या हमारी बिटिया नाहीं होती रही, जीव का जंजाल होती रही। अब का करी, अब बिटिया होई गई हुआए, नाहीं ते अगर क्या दूसर हुआ तो घर से ना बैलाए दिया हुआ ते। ये बाबूजी, एक ठो लास्ट बेरी तुमसे पूछा बे, बाबूजी बताई दियो, सही में लगाई दिया गया कि नहीं? अगर मोह माया हुआ तोहरे अंदर, और ललकनी के लिए तोहरे अंदर कौनो मोह माया नहीं है तो रोक दे हमें बाबूजी, नहीं तो अगर हम आग लगाई दिया तो फिर तोहरे बिटिया के बचाए नहीं पाई। हमारा वैसा न बिटिया टिटिया का है, ये पतोहा रानी तू आग लगाई दियो, आज लगाई दे आगी। मोह माया के भाड़ी माँ, जे हमरे पतोह के नाहीं, हम ओकरी नाहीं। नहीं, ऐसा ना करा बड़की भौजी, ना करा ऐसा। हम मानित है आज दिवाली हुए, लेकिन बड़की भौजी, एकर ई मतलब तो ना है कि मनई के उड़ाई दे पटाखा में बांधी कर, रॉकेट में बांधी कर। ये बड़की भौजी, बड़की भौजी, कुछ हुआ तो वो हमारी बहिन हुआ, बहिन। नीक हुआ, बेकार हुआ, प्यारी हुआ, दुलारी हुआ, चाहे शैतान हुआ, डाइन हुआ, चाहे मक्कार हुआ, चाहे मनबढ़ हुआ, हुआ तो हमारी बहिनिया ही ना, गब्बरवा। भौजी छोड़ दिया, छोड़ दे हमार भौजी, तोहरे आगे हाथ जोड़ के विनती करित है। हाँ। पतोहिया रे, हे पतोहिया, मोटकी पतोहिया रे, कही त बाटे तोका हमार किरिया, हमार कसम बाटे, यह निकम्मवा और नालायकवा के बतिया ना सुनी। लगाओ अगिया, लगाओ, हम फुल वन सपोर्ट करबै तुआ। रहइ दा बाबूजी, रहइ दा। कुछ होता तोहार हुआ बिटिया है ना। ए बाबूजी, हमरे सथवा खली है, हमरे जियरा खलिया पूछो बाबूजी। लेकिन रहइ दिया, तू अइसन करबो त गौंवा जवरवा वाले इहाँ कहिया कि बिटिया संगरिया खलत है बुढ़वा, बिटिया संगरिया खलत है मुनीराम। रहइ दा बाबूजी, रहइ दिया। का भाई, का भाई कि ओतना बड़ा अनार में हम्मै बान्हि का निकलवा के जराई है, का भाई? अरे कुछ होई तो होई, भौजाई ससतिया सहल तो हमरे नसीबिया में लिखा बाटे। काहे, काहे हमार नसीबिया इतना खराब काहे है? ए बाबूजी, काहे? बाबूजी, हम कहित बाटे, अपने बिटिया के बख्श दिया, छोड़ दिया, जवन भा हमरे साथे भा। चंपा कली के मा गलती का रहा? बस इतना गलती रहा कि इनके लोग मार्केट से अनार खरीद के इतना बड़ा लाई, आ हम वही बान्हि के जराई। ई कौनो गलती थोड़ी ना हुआ। गलती नाहीं हुआ ललका जीजी, गुनाह हुआ, गुनाह। गुनाह किहे, पाप किहे पपिनियो। पपिनियो केतना आसानी से छोड़ देबू ना ललका जीजी, तो जानत ही नाहीं बाटे आज का या तोहरे संगरिया किहे, बिहान काम होइ सकती है, बड़के जीजी होइ सकती है, बूढ़ा होइ सकती है, बुढ़ऊ होइ सकती है। केहू कभी यहाँ बक्सा वाली 500 हुए नाहीं। यही के नाते जे जैसन करनी करी, वैसन भरनी भरी। जीजी कुछ बोला ना ए ललका जीजी, जवन होती बाटे, जवन घटती बाटे, घटाई देव, घटाई। ऐसा काहे बोलत है रे दखिनहिया? आखिर हमार बहिनिया किहिस तो किहिस ही काव, आय? का बिरंदर, तोरे आँखे मा कुछ परि गा का? आय? अनहरान है, केउ धूर ऊर झोंक दिया, छिटकी परि गा तोहरे आँखी मा, मोतियाबिन न होई गा बाटे? आय? बतावा तो, बकरी बकरी हमरे कपारे चिल्लात है, तुहे का लागत हमार मूड़ नहीं पिरात, हम नहीं इंसान हुई? अरे दादा हो दादा, मानित है तू हमरे ऊपर गुस्सा है यो, लेकिन हम पूछबे त किहन कि का भय बाटे, काहे चंपा कलिया के संगरिया इतना कुछ करते हो तोहरे लोग? बतावे त चाही कम से कम। आई देखा, आई जान का अनजान होत है। का बताई हो, का बताई? जान का अनजान जान बनत है। हमरे ललका जीजी का हालतिया देख के तुम्हें समझ ही नहीं आवती है। अपना ललका जीजी के साथ ऐसन हुआ था, हम देखन हमरे जियरा से पूछो, पूछो का बीता बाटे। आ तोहरे तो बतिया आई ना ढेर का, हुआ तो तोहारी बहिन तरस का खाबे करबो। का भा बाटा ललका भौजी? तोहारी बहिनिया अनारे में बान्हि के ललका जिज्जी का हमरे दागती रही, दागती। सोचा। काऊ? काहे? काहे मुँह फथवा रख ली हौ? खाली यह तोहार बहिनिया नाई, मिली पार्टी रही दोनों जनी के। चंपा और बसंती, तुहे का लागत है इनके संगरिया ई हमरे करी थी, तो बसंत संगरिया का करबे? अरे वन्हे तो ऐसन हाल वनका कई देबै, ऐसन हाल कि वनका हड्डी चूरन बनाई के हवा में उड़ाई देबै। हाँ, न रही बांस न बाजी बांसुरी। हमें तो थाहै न लागी ददई, तबै तो कही हमारी मेहरारू, हमार अर्धांगिनी, हमार पत्नी इतना गुस्सा में काहे हई। अब जब थाह लागा तो हमें अपने ऊपरा बड़ा शर्मिंदगी होती है कि काहे इतना कुल हम बोल ढारे नहीं, हमें पता नहीं रहा कुछ। हाँ पतोहा, ए पतोहा, हम कहित बाटे, पीछे ना हटेव, पीछे हटेव ना, आज एका आसमानिक सैर कराई दिहाव। ओ my God, ये कैसा बाप है जो अपने बेटी को ही मारने को बोल रहा है रे छोटी। का जानी कैसन बाप हुए? हाँ, नहीं तो जैसे कहती हैं यस कि जैसे हम थाह है, थाह। ए दीदी, चुपाई मार के तमाशा देखे को तो देख, नहीं तो पिछवा सरक जा, खसक जा, नहीं तो अब जान जइहे न रे तो हमन के वसरी अगला हुए, बसंती एक छोड़ के जानियो। अरे हमारी दादा हो दादा, पता नहीं कवन भतारी काटी पीछवे से मारी से कपरिया हमारी फूटी गए रे दादा। अरे दादा, अरे दादा, ई गोड़वा में गरम गरम का लागत है दादा, का गरम गरम लागत है बपई। भौजी, हे भौजी, हे भौजी, का करत है दादा, हे भौजी? काहे तोहरे फरियाद नहीं हम का करी थी है? हाँ? का किया रे हमरे ललकी के संगरिया का? भुलाई गयो? उहे करी थी जवन तू किया रही। हे भौजी, भौजी हम तो अनारे मौका बांधे रहन भौजी। तू तो हमइ रॉकेट मा बांध दी। भौजी, ई सरासर बेईमानी हुए, अन्याय करत है, अन्याय, अत्याचार। या बाबूजी, हम तो तोहार बिटिया हुई ना। होए बिटिया तोहार बाबूजी। हमें बचाई ले, बचाई ले ना, ई रे छिछनिया हमें मार दी है आज परानी से, जानी से। काहे? तू हमार बिटिया हुआ, तुहे याद है, त का ललकनी पतोहिया हमार पतोह नाई हुए? आय? उ हमरे बिटियावा से बढ़ के हई, बढ़ के जानियो। तोहार एतना हिम्मत, मन बड़ाऊ। हे, पतोहिया रे, पीछे हटे ना, दागी दे, दागी आज। अगर बुढ़िया रोकी ना, त बुढ़िया का हम मारब, मुँह पीछे घूम जाई, हाँ नाहीं तो। पतोह रानी, जवन ही करे के है, तवन ही करो। देखित है, देखित है, के बोली तुहें, के रोकी, के टोकी।